पतोहू खियाँ से लेड़ुआ आए बे, लेकिन चिनियहवा लेड़ुआ दइ दे हैं। इनका कहित है कि गुड़े वाला बनावा करा, इ त हमरी जान शुगर के पेशेंट रही त मर जइहीं खाई खाई एका। दाँते से हमरे फुटता ही नाहीं है। मम्मी जी। का? वो मैं जा रही हूँ ना स्कूल, और मेरा स्कूल का टाइम हो गया है। तो आप क्या करना, घर में झाड़ू पोछा कर लेना और ये जितना बर्तन है ना, सारा बर्तन धुल लेना, और आने के बाद मेरे लिए ना कुछ नाश्ता बना देना। अच्छा, सही कहत हऊ ना, तू तो हमें पैदा कइ दे हऊ। इही के नाते ओका नदिया गाड़े कहत रहे, घरे के देसी गाँव गंवार लड़की लियाव, त गा मास्टराइन से बियाह कइ लेहेस। अभी तुम्हारे गांव का रीति रिवाज इतना कुछ कर रही हूँ, वो कम नहीं है क्या? काऊ कइ दहू? देश कमाई। ये गले में पहना देती हो, जैसे मैं क्या ही बोलूँ, जाने दो, मैं नहीं बोलूँगी ये सब। और ऐसे गंवार जैसे इतना इतना चूड़ी पहना देती हो, इतना तुम्हारा चीजों को फॉलो करती हो, कम है क्या? अच्छा। हाँ। फॉर्मेलिटी करत हू का? फॉर्मेलिटी अदा नहीं कर रही हूँ, बस आप लोग का जो रीति रिवाज है ना। ऊ नदिया गाड़ा? बोलावा त बताई ना। वो मुझे जा रहे हैं छोड़ने। कपारे पे चढ़ाए बा, छोड़ने। तोहइन भरे के होत हमार बेटवा। दिनों रात तोहई लिया आवे, तोहई छोड़े, इही भरे के बा। हाँ, तो वो नहीं करेगा तो और कौन करेगा? कोई दूसरा करने आएगा क्या? बुला ले, तोहर बाप करे ने। क्यों मेरा बाप करेगा? हाँ, मेरा बाप करना होता तो मैं अपने घर पे करती, यहाँ थोड़ी ना आके ये सब करती। ई हार ओर के कहे पहिन के जाए बिदा पढ़ावे, के नोच ले तब डगरी में? अरे नोच लेगा तो नोच लेगा, उसके नसीब में, उसके भाग में होगा तो ले जाएगा। आ ये दैया, इतना मेहनत से ई बनवाए है, नोच ले ऊ। तुम क्या बनवाई हो? मैं कमा कमा के पैसा दे रही थी, वही बनवा दी हो। अपने यहाँ पे गर्व क्यों कर रही हो? मेरे पे गर्व करो, समझी क्या? अरे बाप रे, कमा खियावत हऊ, तू टुकि देबू? टुकि देबू। कवन कमाई ऐसी बढ़िया, त उटके से अच्छा हम वैसे ही रह जाई। हले ले हे ढूंढा ढूंढी खोत आई। तोरे नैहरे साहब इतना पाथर भव, हम ना खाबई। इसको ऐसे फेंकिए मत, समझ रही हैं आप? हाँ। हाँ। अपने आप को बहुत ज्यादा मत समझिए ऐश्वर्या राय, समझी क्या? अरे, ई आग लागे ऐसे बनत है, तोहरे माई सहूर नान का बनवै के? हाँ, तो मत खाती, फेंकने की क्या जरूरत है? मत खाती, जो धोए खाए लेना तई। तोर मैं क्यों धो के खा लूं? हाँ। आई बड़ी बोलने वाली। भाग यहाँ से हमरे लगे से, हट। सुबह सुबह ना मेरा मूड खराब कर दी, पता नहीं अब स्कूल में मेरा दिन पूरा कैसे जाएगा। हाँ, आज तो टीचर तोहे लाइन ही न मार पइहीं, जानू। माई नहीं ते। बियाह करे के रहा, कौनो बढ़िया जगह करे होती, इन्हें लिया के चली आए। हमार लड़की वही बौरान रहा, मस्टराइन से बियाह कइ लेहेस, जवन जवन तिलवा लेड़ुआ इनकरे नैहरे साहब, मोह दाँत टूटी जाता, चबात चबात। अरे कहिए चीनी के बनैले आगो, नया देखत ही। गुड़े के होते रची खवाबो करत, गुड़ फायदो करत। अब चली बर्तन माजी, अपना गाँड़ कुदाए चली गइन। अब चली माजी करी आई, का करी? चलत है माजब और का करब, बेटवा त कपारे पे चढ़ाएब ना। ये भी पता नहीं कहाँ चले जाते हैं। सुनिए जी, कहाँ गए? हेलो, इधर आइए। हाँ, बोलो। चलो मुझे स्कूल छोड़ने। तो चल रहा हूँ ना, इतना घाई क्यों कर रही हो? घाई क्या कर रही हूँ? मतलब बोली तो रही हूँ, अभी लेट हो जाएगा तो फिर वहाँ मुझे चार बात सुननी पड़ेगी। ठीक है, चल रहा हूँ, चलो। हाँ, चलो, स्टार्ट करो। रख लिए? हाँ, मैं सब रख ली हूँ। चलो। और सुनो, वो जो आपकी मम्मी है ना, एकदम से मेरे को तंग करके रखी है, समझे क्या आप? अरे यार, तो क्या करूँ अब मैं, बताओ। क्या करूँ मैं, क्या करूँ मैं, बस यही तो बोलते रहते हो। उनको ऐसा करो ना, वृद्धाश्रम में छोड़ दो। ये सही कहा तुमने। हाँ, और नहीं तो क्या? तुमको छोड़ने के बाद उनको मैं छोड़ दूंगा। मुझे? तुमको घर छोड़ने के बाद इनको छोड़ दूंगा मैं। अच्छा, मेरे को लगा मुझे कहाँ छोड़ दोगे। नहीं, तुमको कहाँ छोड़ूंगा मैं। हाँ, चलिए ठीक है, चलिए मेरे को छोड़ने जल्दी, फिर लेट हो जाएंगे। ए पतोहिया, का रे बेटा, वो तो अपने मन का होबे? का करे है? का रे? का? कहाँ चलत गऊ? अरे, क्या आपको बार बार समझाना पड़ेगा क्या? बोल रही हूँ ना, मैं जा रही हूँ बच्चे को पढ़ाने स्कूल। स्कूल? हे बेटा, हुआ इनकर मास्टरानागिरी छोड़ाई देता। अरे, वही से पता हम कुल चलत है, उन्हीं खर्चा पे हम पूरा शौक करत है पूरा। मतलब, यही के मेहर बसा होबे तई? और का हो? मेहरारू जवन के वही करबे। 70-80 हजार कमाता, हमें 10-20 हजार देता खर्चा पानी, और का लेबू? नदी गाड़ू भुलाई गया, मीजे पिया इतना बड़ा कई दे, आज बूढ़ा भुलाई गया। मीजे पिया उने होई गए जवन हो। अब आज ही मीजत पियावत तो है ना। ये बुढ़िया इतना कच कच करती है ना, मन तो करता है इसका गला घोंट दूं। अब पल्लू वल्लू ले, सेनुर लगाउबे ना के है। अब स्कूल में जाता का पल्लू लेके जाए? चल। सिंदूर मत लगाओ। सेनुर लगा। ऐसे जाही कुदावत की जौने सब सोचे बियाह नाई भव, लवंडी है ना भाई। इनको शांत करवा लो, मुझे अभी गुस्सा आ जाएगा तो देख लेना क्या होगा। मार भी एक चढ़ा के वहाँ सही हो जाबू। कैसे मरबू तू? जा, तोहे हम आज के आज अनाथ आश्रम में छोड़ देब। लड़के लागा ही का अनाथ आश्रम में छोड़बे? तो हमरे मेहरारू कैसे जिन बोला करा। नहीं, नहीं, अनाथ आश्रम में नहीं, वृद्धाश्रम में इनको छोड़ दो। वहीं पे इनका गठरी वठरी फेंक दो, लेके जाए मतलब अपना। पतोहिया भी यही दिन देखे के रह गया रहा, बुढ़ाई दाई हमें छोड़ देबे। तोहे पैदा करे रहे, इतना सोहर गाए, इतना सोहर गाए, हमार बेटवा बड़ा होए, कमाए खियाए, हमहू एकदम मलकिन बन के घरे में रहब। ई जब से आई बे ना। हाँ, आज ही बात पूरा कर लो, मुझे मत जाने दो स्कूल। पढ़ाने तुम चली जाना मेरे जगह पे। जा, जा। मत लगो। जा, यो पढ़ावे, ठीक बा? जब देखो तब ना बुढ़िया कच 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 इतना ज्यादा करती है ना, मुझे परेशान कर दी है। अरे तू चले नहीं, आज के आज ना छोड़े ना, तो तू बताऊ हमें। तुम कहाँ छोड़ते? तुम तो कोई बात ही नहीं मेरा मानते हो। मैं ही पागल हूँ ना जो तुम्हारे चक्कर में पड़ी हूँ। अरे हम तुम्हारा बात मानते हैं, बैठा। एकदम से मूड खराब कर दी बुढ़िया। कुल तोहरे दम पे, गाड़ी साड़ी कुल तोहरे दम पे। आज के आज माइक। हाँ, गाड़ी संभाल के रखना, मैं बहुत तेजी से बैठती हूँ। चलो। चलो, पता नहीं आज का दिन कैसा होगा, भगवान ही जाने। अब बुढ़ाई दाईं यही हमरे नसीब में रह गया रहा। रान परोसी देख के सब ताना मारत हिन, ले मस्टराइन पतोह लियाई हइन। चली ये बुढ़ाई दाईं बर्तन माजी, हमहू सपना सजोए रहे, सोए के उठते मन पतोह हमरे मुँह के चाय हिरकाई दे, ला अम्मा ला पिए पिए। तहाँ पतोह पावे उही के बेडरूम में चाय हमसे मंगाई ले, लई जाई खटखटाई तब उठी ही। सुबेरे जौने दिना नाश्ता न बनाई त जवन तांडव करई। ज्यादा दिने ई न चले, हमहू सहब न। अगर ऐसे ही रही न, हम बिटिया के बोला लेब, हमार बिटिया आ जाए ना, तब इनकर जिये मुश्किल कई दे। जौन बहुत पगलान ही ने। बेटा वही फूकई ले आए बा, का करी? वही नदिया गाड़ा मेहर बसा हवई, माइक त साइड बोलबई नाई करतई। वही मेहर, मेहर। मेहरई कुला कमात हईन त का खरीद लेइहीं? अउ मेहरारू नाई देखे है, कमाबउ करिहीं, घर गिरस्ती देखिहीं, बनई खाई तब पढ़ावइ जइहीं। नाही, ए त टीचर के घुमावइ जाथिन ना, पढ़ावइ थोड़ो जाथिन। यही मास्टरन के लाइन मारइ हार पहिन पहिन। पूछे कवन जरूरत रहा हार पहिने के? हार पहिन चली गई तो हेराइ जाए ना, तब इनकर नैहरे वाले से कहब द। बड़की आइन है, सही दइहीं। खाना खाई मम्मी? बने के दे रहू मम्मी के। हाँ तो जाओ, मेरे लिए लेके आओ, तुम खाओ चाहे मत खाओ, उससे हमसे क्या लेना देना। बाप रे, कितना थकान हो गया आज, पूरा दिन इतना काम, इतना काम, बाप रे बाप, लगता था कि आज ही का काम पूरा करवा लेंगे एक ही दिन में। हाँ, जो हाथ जरा जरा छुट्टा माज ले है, जरा धरे है, जो भूसी से रगड़ी ना, जो। क्या? एक मिनट, देखो मेरे चेहरे पे कहीं पागल लिखा है क्या? बर्तन न मजबू तू? हम बर्तन माजेंगे, आप क्या करोगी? खाली इतना इतना खाओगी बस? बर्तन मैं क्यों माजूंगी? मैं मतलब बाहर का भी काम करूं और आऊं घर का भी काम करूं? काऊ बहरे तू कह देत हऊ? बच्चों को पढ़ाते हैं, वहां से इतना दूर आना जाना, अप डाउन करना, इतना काफी नहीं है क्या? मतलब तू कमात हऊ त घरे काम ना करबू? ई कहाँ लिखा बाटई? जो रहत कमाए, तू बेटवा से कह छोड़वाई देत है तोहार नौकरी, जानू? एक मिनट, बेटवा से कह के नौकरी छुड़वा दोगी? कैसे छुड़वा दोगी? खाने के लिए मर नहीं जाओगी? का मर जाब, हम कइ लेबै। अधिया टिकोरी कइ के हम खाइ लेबै, समझू? कुछ नहीं खा पाओगी। इतना दिन से क्या खा ली हो? क्या खा ली हो या मुझे क्या खिला दी? मेरे ही कमाई पे तो सारे लोग चल रहे हैं और खा रहे हैं, जी रहे हैं। मैं नहीं कमाऊँ तो सारे लोग मर जाएं खाने के लिए। मतलब तू खियावत हऊ तो टुक देबू, ई कवन बात भई? हमको ये सब कुछ नहीं सुनना, जाओ खाना लेके आओ मेरे लिए। हम खाना न लियाउब त न लियाउब, वही तोहार भतार तोहर गाँठ धोवई, हमसे न होइ पाए। आप नहीं दोगी खाना हमको? ना, हम ना देब। सोच लो। हे बेटा, हुआ यहाँ उतरे। हाँ, बुला लो। हाँ, बुला लिया तो है यही। हाँ, ठीक है, उन्हीं को बुला लो, वही फैसला कर देंगे क्या करना क्या नहीं करना। तुम ना सर पे चढ़ के बोलती हो। हाँ। यहाँ आओ रे। शिव तांडव करती हो। माई, तई चैन से रहे दे हमें। जब देखा, "ए बेटवा आवा, ए बेटवा आवा।" करे तई पगलाई गए है का? का भा? मेहरारू लियाए है त हम चली नौकरानी बन जाई? अरे त करबू ना, बुढ़ाई दे करे चाहे देह एकदम मजबूत रहत है। हाँ, सही तो बोल रहे हैं। करो, ये जो हाथी जैसा शरीर ली हो, पच जाएगा, थोड़ा कम होगा। बैठे बैठे सुस्ती आई जाए तो है। अच्छा। इनसे मतलब बोलो मुझे खाना लाके दें। खनवा उनवा पूछा, आई कमाए के खाना। अब तोहरे मेहरारू चली खाना दे, हम बुढ़ाई दे। दे देबू त कुछ होई ना जाए। मर नहीं जाओगी। अरे खनवा ही तो बा ना, जा लिया कैसे दे दे बस। द पैसा पगार आई हो, द। द पैसवा द। कुल लियावत त बा ना, जौन घटत घटत बा। नाही, हमरे हाथे में नोट रखा है तब जानी। द। मलकिन उहई हवई। तो मतलब अब तुम्हारे हाथ में पैसा दूं तब तुम कोई काम करोगी क्या? हाँ, द, द। ऐसी बात है? 40,000 महीने कमाथू, द। ये देख रही हो, यही गरम करके दूंगी मुंह पे दो चार, खींच खींच के। यही दिन देखे के रह गया रहा ना, बुढ़ाई दाई, पतोहू खाते लात खाई। तो के देखे रहा लड़की? के देखे रहा? यही भी हम देखे रहे ताकि कमाए उमाए हमें कुछ करे के ना पड़े। हाँ। इनकी तो जिंदगी बेवड़ा बना दी। ये तो कमाते धमाते नहीं है, पूरे घर का खर्चा, पूरे घर की जिम्मेदारी मैं ही अकेले उठाती हूँ। तुम्हें खुद का गर्व होना चाहिए ना कि मेरी बहू देखो पूरा, इतना पूरा घर का खर्च उठाती है। हमें गर्व तब होए जब तू नौकरी के साथे साथे खाना बनाई देबू। ऊ ना होए। गोड़ ये जन्म में ना होए। जब हम नान के रहे, फटा कूटा पहिनावत रहू, एकरे आए के बाद देखा कितना सुधर गए, घड़ी, गाड़ी, अच्छा अच्छा कपड़ा। हमई का लियान, हम तो लुगरी पुदरी पहिन के रहत हई। खुश करे रहा खाना साना। एक गाने में तो नान हमरे उछुन्नी छाए बा। ये जो चैनिया पहनी हो, ये कहाँ से मिला? मैं ही तो बनवाई थी अपने सैलरी से। हला लइले निकाल, गटई काट ले बहिनी। दो। हाँ, देखत है बेटउआ। हला। दो। तोहर कैडबरियो मार दीन, तोहे भी तो लियाए रहे। दे हमार के अब। हे मम्मी, तुमको शर्म नहीं आती है क्या? बुढ़ाई ताई हेर हेर खात हईन। मेरा हस्बैंड मेरे लिए कोई भी चीज लाता है तो उसमें हिस्सा मार लेती हो। हे ही तो जैसे करियवा नाग। अब हाँ डस ले। तुम ही तो पैदा की हो कि दूसरा कोई पैदा कर दिया था? अरे हम नाहीं जानत रहे नदिया गाड़ हमके करिए काबर बा, कौनो पूछी ही ना, नगद से हमार सेवा करे। वो जैसे भी है ना, मेरा हस्बैंड मेरे लिए बहुत अच्छा है, समझी क्या? ले पी जो चाय। हाँ, उसको तो मैं पीऊंगी ही, तुमको पीऊंगी क्या? तुम मेरे किस काम की आओगी? इतना कपर कपर बोलत है, तो बिल्कुल नहीं बोलत है। अब करिए तू ही ना हमें पैदा करे हो ना, बचपने से एकदम अच्छे से क्रीम श्रीम लगाए होतू, तो ई दिन ना देखे के पड़े। नहीं, बचपन में ना आपको कड़ुआ तेल लगा लगा के तीन चार बार मीसती होंगी ना, इसलिए आप करिया तेल लगाई लगाई करिया कइ देन, घामे में ऐसे रगड़ी ही। हाँ, तो घामे में तो रगड़ते ही रहे कड़ुक तेल, पेराई रोज गरम करके, लहसुन नाई के, अजवाइन नाई के, मस्त तोहर शीत भगाई। बड़े वाले भैया को क्या खा के पैदा की थी? वो तो इतने गोरे चिट्टे हैं, जैसे लगता है अंग्रेज है, अंग्रेज। और जा इनको तू कानो नहीं लाइक सोई जा। उन्हीं को लेकर सो जाऊं तो रहने दोगी क्या घर में? क्यों लेकर सो जाऊं? मेरा हस्बैंड जैसा भी है मेरे लिए बहुत अच्छा है, आपके लिए होगा करिया कलूटा। जा तब कह दे परोसे, तू खा, हट, हमें सोवे दे, चल। नहीं, आप कहाँ, उठिए। हम ना उठब, जा। उठिए, हमको खाना दीजिए। हम ना। इनको बोलिए जी। खाना दे देना है। हम ना देब खाना ना। तू ही देब, कैसे ना चली देब? बनौबो करी, खनवा देई। तो हमें सबका अलगियाई दे। का कहे? अलगे होबे ताई? हाँ। हाँ, कर दीजिए। हे, काली गाई लवंडी बिदे तो अलगे हो जाबे रे, हाँ, माई बाबू प्यार भुलाइ गए। कुल सामान दमान कुल यही लियावत, राशन से लेके तो कुल, और खाना नाहीं दे सकत हऊ। यही चप्पल वाला मार मार मुँहई बहा तोहार लाल कइ देबई। शरम आवे चाहे, मर्द है तू। तू कमाई कर, कमाई छोड़ावा। हाँ, तो क्या हुआ? वो सही तो बोले ना, आखिर कौन सा वो गलत बोल दिए? चल दे, हमार हार निकाल। कैसा हार? आई बड़ी हार लेने वाली, इसमें आधा सैलरी मेरा लगा हुआ है, तब जाके हार बनवा दी, वैसे नहीं बनवा दी। गांव देश सारे लोग ताना मारते थे कि अपने बहू को एक हार नहीं बनवा पाती, एक हार नहीं बनवा पाती। वो तो शुक्र मनाओ कि मैंने पैसा इसमें आधा लगा दिया तो हार रेडी हो गया, अरे वरना खाक हो जाता। चलो ठीक बा, लाई उड़ी ले। खाना लियावा, बड़बड़ जिन करे। मतलब खाना तू सबे मलाई के मनवा आज ना। अरे मम्मी, तू ही नाहीं देखत हो हम कितना करिया है, इतनी अच्छी मेहरारू हमें मिल गई, नहीं तो भाई एकरे सामने ऐसे बोलबा? हाँ, वो उनके कहने का मतलब है ना, नहीं तो वही गांव में कटोरा लेके घर घर भीख मांगती, दे दो खाने के लिए। तो वही दूसर मेहरारू कौनो करिया के सरिया हेर देती हमें बिदा। मतलब कमात हू तो इतना घमंड करबू? चला, हम भगवान से मनाउब ना, हे बरम बाबा, इनका नौकरिये छूट जाता, इन 10 किलो लड्डू पूरा गांव बांट देइत। नौकरी की कमी ना है भाई, एक छूटे दूसर पकड़ लेंगे ना। अच्छा, के नहीं पूछे? ये मेरे लिए अच्छा नहीं बोल सकती हो तो बुरा भी मत बोला करो, समझी क्या? क्या कर दी? क्या कर दी? भगवान से मनाउब, हे देवता, 10 किलो लड्डू अगर खाए क होय, ताजा ताजा बुनिया हुआ लड्डू बनवाओ, एकर नौकरी छोड़वाए खाली। तुम्हारा मुंह छोड़वा दे खाली, खाने के लिए मर जाओगी। हाँ। हाँ। अच्छा, ये ना आ रही तो हम खाता ही ना रहे। ई शरीर देखत है। जब आई थी ना, देख रही थी, ऐसे फटी फटी साड़ी पहन रही थी, न पहनने का ढंग, न खाने का ढंग। वो तो जब से मैं आई, सैलरी मुझे मिलने लगा, तब से ऐसे हाथी हो गई हो। नहीं, आँखी काजर का दई दहू, बिसर गयू। तोरे आवे से पहिले ही हम राजा रजवाड़े घरे खाई। नैहरे वाले इतना मजबूत है, एक फोन मारब, हमार भाई पुई, पुई, पुई गाड़ी ले। हाँ, मार दो, देखे तुम्हारा भाई आ जाए। का रे? बताओ जी, इनके नैहर वाले कितने बड़े हैं? ओठवा देखा, कैडबरी खाए कुल पोते हैं। बुढ़ाई दाई कैडबरी हेरत हैं। हाँ, भुला गया ननियवरे में कितना ऐश करत रहा। हाँ, सरकारी गाड़ी पुई, पुई, पुई बाजत है। पुई, पुई, पुई बाजत है। देखते हैं, कभी मायके वाले तो आते नहीं हैं पूछने के लिए भी। मम्मी, तुम्हारे फोन ही कभी नहीं आता कि पूछ लूं बिटिया मर गई कि जिंदा है। हाँ, तो मम्मी तुम्हार मर गई। हाँ। का फोन करे, ऊपर से फोन करे का? उ कुल छोड़ा, तोहार बुढ़ऊ लुचका जात रहन, टॉनिक पियाई पियाई जवान कइ दिहिन। करे ते बेटवा है देवरान जेठान हमार उटकत है, इतना ती नाई उटकत है। ते चला गए नाना पे अपने। ते नहीं पैसवा के टॉनिक आवत न। अरे आग लगा जाए, हले रे पकड़ हम चले। हाँ जाओ, खाना जल्दी लेके आओ। खाना नहीं, आग ले हो भाई। खाना। जा अपन लइ ले जा, जानू कि नाहीं, हम ना तो सोच लेना आज के बाद। तब आज के बाद तो कुछ लियाओ सियाओ जिन। हमको ना इस घर में अब रहना ही नहीं है। मैं क्या करती हूँ ना, अपने मायके चली जाती हूँ, वहीं पे रहूंगी आराम से। हम कहाँ जाब? हमको क्या पता, हम थोड़ी ना ये सब जिम्मेदारी तुम्हारे लिए है। हम नहीं लेके जाएंगे। तुम कहाँ जाओगे वहाँ मेरे पीछे पीछे? तो हमें के खियाए? अपनी माँ के पास रहो ना, वही तुमको खियाएंगी, जियाएंगी, सब करेंगी। पच्छू रहे ना। पच्छू रहोगे तो इससे क्या मतलब है? तुम्हारी माँ कोई बात मानने के लिए तैयार है? सोचो, मैं वहाँ से नौकरी भी करके आऊँ और घर में आऊँ, खाना दूँ, खाना बनाऊँ, खाना। हम तुमको नहीं लेके जाएंगे। हम तुमको क्यों लेके जाएंगे यार? पागल हो क्या? मैं खुद से अकेले जाऊंगी। ठीक है, तुम यहीं पे रहो, अपने माँ का तरफदारी करो और देखभाल करो उनका। हे, हम खाए भी तो मर जाब ना, हमहू के ले चले। हाँ, तो खाने के लिए मर जाओगे, तुम भी अपना कोई जुगाड़ देख लो, नौकरी चाकरी करो कुछ। कब तक मेरे दम पे चलोगे तुम? मेरे दम पे, मेरे सहारे मत जियो, समझे क्या? मेरा कोई भरोसा नहीं, मैं कब एक दो तीन मायके हो जाऊंगी। धै छिनार की, यहू जात, अब मइयो अलगे होई, अब का करी हम? हमार त गांड मराई गया। कौनो जुगाड़ देखे के पड़े हमहू के। का करी, एक पतोहुआ क जीव बीवा ना, अब कहा नाई ने, बेटवा हम पाले, बुढ़ैया के नतवा आइ गई, पतोहिया छोड़ाई देस नतवा। अरे का कही, अब यही जुग जमाना रह गया, अब सही गाए हैं पुरनियन एकदम। बहुत बढ़िया गाना गाबो, ऐसे जुड़वतउ हैं इनकुल मिल। हम सोचे रहे हमार सेवा पानी करे, तहाँ उ मइयवा जब देखा तब कूदी रहे, कूदी रहे। हे, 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 कहाँ चले रे? यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। मतलब तोहे दू ठे बात बोल द, बर्दाश्त नाहीं होतई। यहाँ आओ, यहाँ आओ, क्या है, किस लिए बुलाई, तनी बताओ ले हमको लुगरी भी। चल बुजरी, हर महीनवा नैहरे जाबे। हाँ, तो जाऊंगी ही ना। तुम लोग को तो जलन हो रही है हमसे और हमारे कमाई पे। तुम लोग को गर्व होने की बजाय जलन हो रही, तो मैं नहीं जाऊंगी क्या अपने मायके? सोचते ही है, कुल कमाई नैहरे थोका थोका भेजी, अब गड्डी गड्डी गांज ले होबे, जाते नैहरे जमा कराई। हाँ, तो क्यों नहीं जाऊँ नैहर जमा करने? तुम्हें दे दूँ, तुम्हारे नाम कर दूँ क्या मैं? तब का? हाँ, तब का? ढेर मत बोला करो। ना जाए। क्यों नहीं जाऊंगी? अगर जाबो, हाँ, अपन करियवा नाग लिया जाए। मैं उनको नहीं लेके जाने वाली। का कहू? हाँ, क्यों लेके जाऊं उनको? उनका न लिया जाबू तो उनका के देखे? मैं गांव में अपना बेइज्जती करवाने के लिए जाऊंगी क्या कि कौन आ गया, कौन आ गया? उसका पति भी दुम उठा के आ गया है उसके मायके। हे बुढ़ऊ, ले देखा तोहर पतोह चली फरार हो, आवा। रोक ला, तोहू बतियाई ले। हाँ, तो बुला लो ना बुढ़ऊ को। बुढ़ऊ के देखते ही मान घूंघट काढ़ लवा, लजा दूर पतोह। देखा तोहे देख न हाथे घूंघट काढ़ लिहिन। बाबूजी, बैग वैग लेके चलू? सुनिए बाबूजी, ये मम्मी ना मुझे जीने नहीं दे रही हैं, समझे क्या आप? एक तो मैं ऊपर से जॉब करती हूँ, आप तो जानते ही हैं, ऊपर से मैं यहाँ आके घर का भी काम करूँ, तो ऐसा कहाँ का रिवाज है? बुढ़ऊ, कहाँ लिखा बा, पतोह अगर कमइही त घरे काम ना करी? अरे, त जॉब करत हू, त जॉब बहुत मनई करत हैं, त एकर मतलब ई है घरे काम ना छूबू? मैं अपने घर पे भी जब जॉब करती थी, तो मेरी मम्मी मुझे कुछ करने नहीं देती थी, मुझे सब कुछ करके देती थी और हाथ से खाना भी खिलाती थी। ई तोहर ससुराल है, मायका नाई हवे, जानू? तोहे मुँह में लगउबई। तोहे बियाह के बिटिया केथा बिना लियाई है, बतावा? दू रोटी अइबू, पोइबू, खियइबू कि कमाबू त ना बनइबू, ई कवन बात है? तो बाबूजी, मेरे से ये सब नहीं होगा, ठीक है? या तो मैं कमाऊंगी या फिर घर चलाऊंगी। हाँ, हाँ, घर चलाओ, कमो जिन। हाँ। जिन कमो, और नहीं त ना, अगर तै कमाबे और घर न चलेबे त बहुत सही रास्ता जाता है, ट्रॉली वॉली बैग करे है, लेके निकल ले। हाँ, तो ठीक है, मैं चली जाऊंगी ना। नाही, जिन जाए दे राजू, चली जाए, खर्चवा कैसे आपन चले? त कुल तोहे भी पता ही लाग बाटे, बनैबो करे, खिएबो करे, कमैबो करे, ऐसन कतौ पतोह कहाँ मिले? ऐसन कहाँ मिले? कैसे ना करी, कुल करई। नहीं करूंगी, कुछ भी नहीं करूंगी, काम वाम मेरे से नहीं होगा। या तो नौकरी करूंगी या काम करूंगी, दो में से एक। आवत बुढ़ऊ के लइके सोई जा और उन्हें देख के घूंघट काढ़े हऊ तू। बड़ी लजादुर भई। देख लीजिए बाबूजी, कैसा बोल रही हैं। इनके जुबान में भगवान करे कीड़े पड़े, कीड़े। ए पतोह। तुम्हारी जीभ सड़ के चू जाए, गिर जाए। अरे ऐसन जिन कहा। तोरे जीभ ही महुआ लग जाए रे। बड़की आए है। चूंटा सारा जिभिया नोच ले तुम्हारा। इन्हें लागत मास्टराइन है। चल त तोरे प्रिंसिपल से मिली के आ, चल। हाँ तो चलो। हाँ, देखा, माई होइ गइन ले। मुझे लगा बाबूजी गए। अनहरी चापे बेन है। लेकिन ई पतोह बहुत गड़बड़ किहू। हम अपने बेटवा के बियाह एक नाते कह रहे कि मेहरारू आए, पोए खियाए, हम सब बुढ़ाई गए। का? तो बाबूजी ये भी सोचिए, आप लोग किसके रोटी पे पल रहे हो, किसके टुकड़े पे पल रहे हो? मेरे। अरे तो बाबूजी के नकुरवा में नाई देना, नकुरवा में नाई देला बाबूजी क हथवा। मतलब कौन खिला रहा है? हम ही तो खिला रहे हैं, हमारे टुकड़े पे पल रहे हो तुम लोग। पतोहू, सुना। हाउ, हाउ जवन ताकत बैलवा, उहे तनाई कपारे पे चढ़ाए बा। अपने जिन गांजे, ठीक बा, कमात हू, सबके पतोह, मेहरारू, बिटिया, बहिन कमात हईन, तेकर मतलब ई ना है कि रोटी हे बुढ़ऊ, अगर ये जइही, कह दे अपने उहू के लिया जाए भतारे। नहीं, मनसेधू को नहीं लेके जाऊंगी। काहे ना ले जाबू? पति को नहीं लेके जाऊंगी। बोलावा ओका, काहे ना ले जाबू? रुक जे, तू सब झगड़ा जिन। अगर बिच्छी रहे ना, हाँ, बोलिए बाबूजी, एक बिच्छी बा, अगर केतना पाले रहबू, उ डंक मरबई करे। कीड़ा बा, केतनो शेर रहबू, कटबई करे, त मेहरारू बा, केतनो कमाए, रोटी पोइबई करे। नहीं, नहीं, मैं रोटी नहीं पोऊंगी, कोई भी कुछ भी हो जाए। जो भाग, ले। जो भाग जो, हाँ। जो भाग जो। तोहिन लिया रहू, अपन समझा। हाँ, जो भाग जो। ऐसा कीजिए ना। तोर भतरऊ आवता। हाँ, तो आने दीजिए, हाँ। आएंगे, अच्छी बात है। और ऐसा कीजिए ना, सब बात छोड़िए, आप ना मेरा चूल्हा अलग कर दीजिए। चूल्हा अलग कर दे? मेरा पति मुझे बनाएगा, खिलाएगा, मैं अपने टाइम से 12 बजे सो के उठूंगी, अपना ड्यूटी जब मन करेगा जाऊंगी, आऊंगी, और मेरा पति मेरे लिए सब कुछ करेगा। बस, अब यही बचा बा, अब मेहर गुलाम बनी हो। हाँ। अब तोहे पोई खियइहीं। हाँ, हो गया। तब? मैं यही करूंगी। पहले पूछ ले, भतरा बोलावा। आजी, सुनते हो? इधर आइए। देखत है, हमरे बेटवा के जाल में फंसाए बाटे ई एकदम। या, आई गवा, या देखा चोरकट नहीं ते। इतना मेहर बसा हम इंसान ही नाहीं देखे। कैसे बैठा बा देखत है? जैसे लागत है रात भर जूता जूता लात खाए बा। का रे? अभी बाबूजी के साथ यही करती हो क्या? जूता लात मारती हो, वैसे जानती हो? हम तो बाबूजी के नाहीं मारे, लेकिन तू जरूर हमरे बेटवा के मारे हो। तोर कौनो भरोसा ना है पतोहिए। मेरा पति जैसा भी है ना, मैं उसको पूजा करती हूँ, तुम्हारे तरह नहीं हूँ। पति का एक भी कदर नहीं करती, जब देखो तब गाली देती रहती हो। अरे इसे मैं सुनती नहीं हूँ। हाँ, उठू की दे। हाँ, उठू की दे तू। लेकिन पतोहिए सही कहता। चुप रहता। सुनिए जी। ई जब दाव पावत है ना, उटुक देत है हमार तोहार जवन होत है। आप ना ऐसा कीजिए, या तो आप इस घर में मुझे रखिए या फिर इन लोग को रखिए, फैसला आपके हाथ में है। वरना आप अलग कर लीजिए चूल्हा, हम और आप रहेंगे और ये दोनों बूढ़ी बूढ़ा रहेंगे इसमें। ससुर का करही, इनकरे नाव कुछ बा, मारब लात दुनू जनी भाग जाब। हाँ, तो नहीं, हम अलगे होब। तो अलगे होबा, जा लइके रहे। तो ठीक है। रहब ना। अब कुल हमरे सब के नाम इनके नाम नहीं है ना कुछ, तो हम हैं इनके लिए काफी। हाँ, तो जा लइके रहे। चढ़ के लेब ना, चढ़ के लेब। जितना घमंड तोरे चढ़ब नौकरी के ना, ना नौकरी चली जात देखू। तुम भी जाओ, कर लो। ऊपरा चढ़ के लेवा जाए, कैसे ना दही? हाँ, बुढ़ऊ के ऊपरा आवा चढ़वाओ। केस कइ दे। तोहे वही चढ़े से पहले पहाड़ के सामना करे के पड़े। पुलिस वाले के 50,000 दही, इनकरे ओरी हो जाई। तब अब हम 100 रुपये दे के ना डीएम साहब के यहाँ दरखास्त ना दे, फर्जी मास्टराइन भई हो जवन। तुम बोलते रहोगे, उसके पहले मैं कर दूंगी। पैसा जमा कई चाहे मास्टराइन हो जाइन, तो आज चढ़ी है हमरे ऊपर। तुम दिए हो क्या पैसा? वो तो मेरे बेटे का पैसा है। अब ते धरा घूंघट काढ़े रहा भाई, चो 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 करत है। बाबू इनकर 7 लाख रुपये दे रहन खेत बेच के। टॉनिक पिया के जवान करत तब बोलही तोहे कचर कचर। सही कह रहे हो, हम ही पागल थे, बेवकूफ थे जो इन लोग के लिए इतना सोचते हैं। पहले काजू बादाम लिया लिया दे देत रही, अब उहो बंद कर दे। पतोहिया बहुत भरम में आग दे दूंगी। तै सुन ले, अच्छा, 60,000 महीना कमाते ना? 60 नहीं, 80। हाँ, 80,000 कमाते ना? हाँ। साल भर में कितना कमाबे? 10 महीना में 8 लाख कमाबे ना? हाँ, तो? एक खेत बेच देबे एक बीघा का, 80 लाख एक दिन में आ जाए। खेत कैसे बेच दोगे? खेत जिन बेचे। अरे, जवन इन्हन अलगाए अलगाए करे हन। हाँ, तो खेत बेचोगे? हम सबका जी खाई न लेब। सुनिए, आप लोग अलग हो जाएंगे, उसके बाद खेत में तो हिस्सा देना ही पड़ेगा। हिस्सा? क्यों नहीं दोगे? हिस्सा हिस्सा देबै। जब हमें पालू पोसू ना, बुढ़ाई ना से। हमें देही ना। केथा बिना देब। हाँ, बेटवा है ना। केथा बेटवा है, कौने रजिस्ट्री में हमरे चढ़ा तू हमार बेटवा है? जैसे हम उसरे में से उठाए के लिया रहे, ऐसन बात करत है। वेस्ट इंडीज से। प्रूफ देही, हम हटाई देब कुलिम। ये भी हो सकता है कि तुम इसके, जब ये पेट में था, तुम कहीं और गई होंगी। अरे, हमरे एक्को औलाद नहीं है, हम तो सीधा कह देबे, कोर्ट में बोल देबे। ई का हम कैसे आ गए? सुना है? चाहे जवन कहे से। कहा तो दूसरे कहा यू। वैसे ही करत हो जाए कि मास्टरनी है। अब बहुत हो गया, हद से ज्यादा बढ़ गया आगे। चल रही है। बहुत हो गया, ठीक है, हम ही जा रहे हैं घर छोड़ के। अरे नहीं, तू जिन जा हमें छोड़ के, सबे हमें बहुत परेशान कर देही। करे तो गोड़े गिरत है, पतोहू तोरे लाज नाहीं लागता। तो का करी, नहीं दम पे जियत है, तो का करी? कुछ करन नाहीं ससुर, का करही, खा भी न मर यही हम। तोहार बेटवा ना है, हमें कुछ देत ना है। हम तो अपने में ना तो मेहरारू गोड़ धइले ना, आज तक ये हमार गोड़ नाहीं धरेन है। मीजत त है न रोज गोड़ तोहार। तू देखा मीजत है। और का, वहीं दिन देखे रहे। हाँ, देखे रहे। तहू मीज। इतना बोलती बुढ़िया, इतना कच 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 करती है ना कि भगवान ही जाने। इसका मुंह नहीं, बकरी हो गया, बकरी। भाई, तू नाहीं जानतू, बवासीर बहात तब मीजत है नो। दुनू मिलक जाई दे। ना, जो, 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 एक लिया है, जो, जो। अगर हम लोग चले जाएंगे ना, तो खाने के लिए मर जाओगे तुम। घंटा मर जा, रोज हम नाक रगड़ के मर जाओगे। मटर पनीर, मशरूम मटर, दाल कढ़ाई, कढ़ाई आज हमारी तू अगर पढ़ाए होतू, हमहू मास्टर होई त अच्छी मेहरारू लिया। तोका पढ़ाए त जाए लवंडिया बाजी करत रहे। क्या बोला? अच्छी मेहरारू लिया मतलब? मतलब तू ही लिया इतने, हमहू मतलब मास्टर हो जाइत। मास्टर हो जाइत। जो रेखा लिया, जो कुल छोड़, देख पतोहिए के मोछ जामा देख। हाँ, तो जामने दो, तुम्हारे भी तो मोछ जामा है, तुम भी तो बनवाते हो बुढ़ाई का। मोछ जामा। जेकरे पैसा रहत, ओकरे मोछ जामत है। हाँ। तो और क्या? सही तो बोल रहे हो। सही बा, कुछ दिना में और कमाए दाढ़ी जाम जाए। कोई बात नहीं है। हाँ, शेविंग करवा लूंगी। वाह, मोछ तो जाम बा, कहाँ कमात हन? चला, जब आपन तोहरे तो इतना जाम बा पैसवा। वापस कह दे। जब तो आपन दाढ़ी गाड़ी छीले लागे ना, उही लागे मेहररुआ के छोल दे। अरे जाने दो, ये लोग मरने लायक है, ये बुड्ढा तो और मरने के लायक है। मुड़ी तो। ए, चला हो, आवा चली। बुढ़ऊ के सामने मूड़ खोल माई बाई I. कौन सा बूढ़ा? अब सही कहत रहे, पावत लाइक सोच बुढ़ऊ के। अरे थक गए होबू, आवा चले, थोड़ा दबाई। हाँ, तुम्हें यही सब बोलना आता है ना, गंदी औरत हो, गंदी ही रहोगी, कभी अच्छी नहीं बन सकती। चलो घर में चलते हैं। अब जो नहीं बोलना ना, वही बोलूंगी। जबान संभार बोलू। आप लोग भी जबान संभाल के बात करो। जो भागता ही नइहरे, भाग। हाँ, ही घरे में जाते हैं। आज का आज भाग, भाग, भाग। क्यों भागू नैहर? नैहरे नहीं जाएगी वो। अलग होंगी, अलग। मुझे अलग करवा दीजिए। काउ लइके गाबा, काउ लइके आई? अरे, हम कहा कल के कल आ जाए कुल सामान। हाँ, कल के कल जौन घमंड नौकरी करत है ना, यहीं आइन है तब नौकरी लाग है। या नहीं आए हैं नौकरी लाग, अपने मायके से ही काम कर रही हूँ। घंटा। घंटा क्या? प्राइवेट कर रहीन, 8000 रुपये रुपल्ली पावत रहीन, स्कूटी स्कूटी घूमत रहीन। आ, इन बड़े। स्ट्रगल रहा हो। तो घर में देखो, तुम्हारे घर में क्या क्या चीज नहीं बना दी। दो तल्ले का मकान बनवा दी, घर में सारी चीज, फ्रिज, कूलर, पंखा, सारा चीज कर दी। अरे, पूरी व्यवस्था करी हूँ। जिन, जिन बोलवावा। एक काम कर, नैहरे जात है, जो अपने भाई बाप के बुला लियो, नट बोल्ट लिया, मैं खोल लइ जाए दुई तल्ला। खोल नहीं लूंगी, अपने भाई बाप के नाम कर दूंगी घर दुआर सब। अच्छा। हाँ, भीख मांगना रोड पे जाके। तो? तोहरे हाथ में हमार घर तू राम कइ देबू। हे हो। बड़ी मटराइन भई हऊ। जमीन मेरे नाम पे है। तू हमार हथवा का टोवत है अंदरवा। टोवत ना है, कहत है चालू। अरे। देखो, देख रहे हो, बुढ़ाई दाएं अभी भी नहीं छोड़ रहे, शर्म नहीं आ रही है? के कहा बुढ़ा नहीं? अरे टॉनिक पिए के जमान है, चला। हाँ। चला। अबे चाहे आज का दूसर लौंडा पैदा करब, चला हो। चल। हाँ, कर सकती हो, तुम्हारे अंदर इतना हस्ती और पावर है, एक क्या 75 पैदा कर सकती हो। चला, चला, चला रानी, चला। पहले बताओ, अलगौची करोगी कि नहीं? अलग होना है कि नहीं उन लोग से? जैसे कहबू कुल होए, चला। पक्का ना? हाँ। अगर नहीं हुआ तो छोड़ के चली जाऊंगी, फिर अरे, हम पागल है का? बहेरी का बिया फोड़ना। हमार मत मारी गई तो हसी हम जवान लड़ाई। हाँ, हमार मत मारी गइल बा। तोरे, चला, चला। तोरे चलते तो कुल होता। जैसे कहबू वैसे कुल करब। मेहर बसा हाँ, चलो ठीक है, चलो।